आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में, आपके दरवाजे पे आ गया है, आ गया है काश्मीरी कंबल। आइए, आइए कंबल, नहीं तो रजाई फटी होगी तो बन जाओगे चंबल। आइए, आइए, आपके गांव में, आपके शहर में। ई शहर ना होय, ई गाँव है, हाँ? जौन बोमा मारत है आपके गाँव में, आपके शहर में, सिर्फ गाँव बोलो, समझे ना? शहर नहीं है, हाँ। हाँ, ए छोटा छत्री, कुछ लेक बा? अपने माई के बुलाओ। ए, माई बहन जिन करा, समझा कि नहीं? नहीं ऐसा गारी देब ना, सात पूत बहिर होइ जाई, समझा कि नहीं? तो हमका जनता नहीं। आपके गांव में, आपके गली में, आपके चौराहे में, आपके मोहल्ले में आ गया, आ गया, आ गया, छा गया, छा गया काश्मीरी कंबल। ओढ़िए और ठंडी से बचिए, नहीं तो सुबह तक हो जाओगे आप चंबल। एक नंबर बेहया बेशरम मनई अहा। ये क्यों ले ना, जा तू यहाँ से। पूरे गांव का ठेका लेके रखे यहाँ का, हाँ? आइए, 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 हमारे प्रचार गाड़ी पे आइए, प्रचार गाड़ी के पास आइए और देखिए, समझिए, लीजिए। आइए, आइए, काश्मीरी कंबल, काश्मीरी कंबल, नेपाल वाली जर्सी, नेपाल वाली जैकेट। आइए, आइए, आइए। मंगल भवन अमंगलहारी, ठंडी में उहै मरी जे रोज नहाई। हमारा आदमी है, जाते ही हम। का बात है यार, कौनो दिखात नहीं है। का हुआ है ये? सुबेरे सुबेरे आई गवा है, चिल्लात है। ए भौजी, इधर आवा, बहुत सुंदर दिखाती है, हाँ? गुस्सा मत आओ और एकदम ब्यूटीफुल लगती है। आवा, कंबल ले ले। का कंबल ले ले, चिल्लात है, हाँ? 1500 के देत है, 500 के सामान, हाँ? अगले साल लिहे रहे हैं, 1500 के दिए रहे हैं, हाँ? फाट फूट गवा, घरे हम डांटियो गए हैं। काव फाट गया भौजी? कंबल और का, कहाई का चाहत है? नहीं, नहीं, जर्सियो बेचे रहे, जैकेटो बेचे रहे, हाँ, चदरो बेची थी, तो हम तो सोचा कि काव फाटा है हमा से। अच्छा, अच्छा, कंबल फटा बा, कंबल वही फटा। ऐसा है, ढेर के मेहरा जिन हमसे, हाँ, हम लेब ओब ना, चला जा चुपचाप यहाँ से। ए भौजी, एक बार खोल दे दे, हाँ, खोल के देख ले, दिखाई दे। अरे ले चाहे जिन ले, हाँ, खटिया बिछावा वही पे खोला। एक नंबर के बेहया बेशरम है तू, मार खाई चाहत है का? अरे भौजी, पूरा गांव टहर आए, तुहिन मिलो एक सुंदर, हम ही कहत ही खटिया बिछावा, आई पोटला रख देई, आ खटिया पे सब कंबलवा एक एक खिनी खोल के देख ले, अगर तोहका पसंद आवई तो ले लेव, हाँ, बढ़िया भाव लगाई देबई। चला जा बस हियां से, दिमाग ना खराब करे हमार। का नहीं काहे भड़की बे यार, हाँ? इतना पॉलिश मारत ही कि सुंदर अहू, ब्यूटीफुल अहू तबो। चली यार दूसरे दुआरे तब। है भौजी, है, देखा, देखा, देखा था, देखा था, एकदम मस्त कंबल। हाँ, ए देखा, ललका देखा, एकदम पुराना मॉडल के बा, है एकदम मखमली बा, आ हे तो नवा नवा जेकर बियाह भवा रहत एकदम कोमल, ऐसे जैसे तोहार गाल बा। एक से एक कंबल बा, हाँ, जौन बाजार में मिली, ओसे सस्ता हम दुआरे दे देत ही, और का? ऐसा है, तनी दूर होई बात करा, गंधात है आहा। आ भौजी, अब पर साल खिचड़िया के नहान रहे, दीपावलिया के नहान तो रहे, हाँ? बस इतना ही, इतना ही बार भड़की जाती है। अरे ले ले। ऐसा है, हियाँ तू अपन पूरा दुकान ना लगावा खोल के, समझा कि नहीं? लेब ओब ना, बड़ा महंगा देत है। ले ले, ले ले, हिसाब से लगाई दे भाई। आ जल्दी बोला भौजी, हाँ, और गाँव में जाए के बाटे, हाँ, ऑर्डर बहुत बा, कई ठो देई, हाँ, चार पाँच ठो ले ले साल भरे के। ऐसे कैसे ले ले बिना जाने समझे, हाँ? मेहरारू देख के लूटत है का? अरे, 2000, 3000 का कंबल है, 1500 में देत है दुआरे लेके, पेट्रोल खर्चा करके। अरे, 600-600 के मार मिलत बाटे है, बतावत है यहाँ 1500 के। अरे भौजी, का बात करत हो? मान ला हम तोहार कंबल लई लिहा, हाँ, ओढ़ लिहा, अगर ठंडी में ना गरमाने तौ? तो हमार नंबर लई ले, अगले दिन हमका बुलावा, हमहू साथे सोउब, साले के देखी दे चेक करे कैसे नाई गरमात। का कहा, क्या कहा? हाँ? अबहीं बुलाई देबई है, हाँ? छेड़खानी के केस करवाई देबई। चला जाबा जेल, 76 लग जाई। अरे बाप रे, अरे भौजी मजाक करत रहे, अरे लई ले, अरे हम फोन करे बुलायो, हाँ, हम चेक करा सारे काहे नहीं गरमान, हाँ? अरे यार तू यहीं आ गया, कई रुपया किलो दिहा? ऐसा है, मुरई पलकी नहीं बेचत है, कई रुपया किलो बेचे दिहा, समझा? पीस के हिसाब से है, 1500 रुपया के एक कंबल, हर वैरायटी का अलग अलग है, समझा? हाँ। ऐसा है, यहाँ मीना बाजार मत लगावा, चला निकला यहाँ से, निकला, निकला। अरे यार, का निकलाई? ले देबा, तू का जाना घर गृहस्थी के काम, मेहररुअन जाना थिन। ऐसा है, ये बहुत महंग देत है, हम लेब ओब ना, जा तू यहाँ से। ठीक बा, जात ही और का। सोच ला, हमसे सस्ता केहू देई ना। हाँ, ले लेव। हे, हे भौजी, हे भौजी, हियाँ आवा, हियाँ आवा। का है, बोला? हम कहत ही, पैसा नाही बा, त ले ला कंबलवा, जैकेटिया, स्वेटरवा, हाँ? बिना पैसा काहे देत है? तोका कौन फायदा बा? अरे हम कहत ही, आपन नंबर दे दे, आवत जात रहब, बोलब बतियात रहब, व्यवहार बना रहे, हाँ? और जब बोलबू आई जाबै, हाँ? और जब कहबू रजाई गरमात नहीं बा, आई जब गरमाई देबै। लेकिन हमरे पास तो मोबाइले नहीं बा। ले भौजी, एकदम गुलगुल, ओलरबू ना तो पता ही ना चली कहाँ ओलरी अहा। लइ जा, मजा करा। हाँ, आपन फोन नंबर दे दे बस। ए भौजी, ए भौजी, जब कहत रहे कि पैसा वैसा नाहीं बाटे, भइयो नाहीं हन, तो काहे कंबल खरीदत है? ए भैया, हम ना कम्बल पैसा के नाही खरीदे है, एन हमका कम्बल दिहेन और कहेन कि मोबाइल नंबर दे दे बस आपन। हाँ, मार सारे के। बाप रे बाप, कहाँ फंस गए? अरे भैया, गलत होइ गया, गलतफहमी होइ गया। अरे यार, मोबाइल नंबर मांगत रहे यार हमारा कि ताकि ऑनलाइन कइ दे। अरे कम्बलवा ले लिहा, मोबाइलवा नंबरवा दे दे भैया, वैसे पता कर लेब कहाँ है, पैसवा ले लेब। अब ना कम्बल मिली, ना मोबाइल नंबर मिली, ना पैसा मिली। अगर अब मिली ना तो जूता लात मिली और कुछो नहीं। अरे बाप रे, ए बतावा, यहाँ मौके पर लोनवो धोखा दे दे तो स्टार्ट नहीं होत बाटे, नहीं दौड़ाए के स्टार्ट होइ जात रही। तो भाग ले भैया, नहीं तो बड़ी मार खाबे। अरे वो आवत है गाँव में मेहराई करे, छिनारा करे, हाँ, कंबल बेचे के बहाने, हाँ। आज हमरे हाथे कुछ रहन नहीं, हाँ, ना तो आज इनका हम निपटाइन दे, हाँ। अब इनका पता नहीं केकर पाला पड़ा है, केकर कैसे।